हियाँ आवा तो। का भा? कैसे भरता बनाए बाटे, आय? एहमा बताई, धनिया काटे ही और मरचा काटे ही, लहसुन पीस के डाले ही, आलू, बैगन है, और कैसे बनाई? नमकवा मन के डाले? अरे हाँ, लेकिन भुलाई गए है। जा लेके नमक के डब्बा आवा। लेके आवत है। केतोक सहूर ना बा तोरे। कहत ही। का भा? बहुत हेरे, लेकिन नमक का डब्बो मिलत नाई बा। हम जानत रहे, पहले से जानत रहे, तू कोनो काम ढंग से ना करबे। ई बिना पहले से हम नमक के डब्बा लेके बैठी है या। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसे बाटें, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। तो आज हम ब्लॉग अपने घरे से बनावब चालू करे ही। यानी आज दीदी खिन आ गए ही वीडियो बनावे, घरे रहे। तो हमके आप सबका देखाई दी हमरे घरे का का हमरे पापा बोए बाटेन ठंडी के सब्जी। एका सब आप सबका देखउबे हम। इया पियाजी के बेरन पापा डाले बाटेन, उधर गाजर या, फिर हुआँ जा ऊपरी रखा जात, एका सब आप देखेन बाटेन ब्लॉग में। और इधर चना और इधर आलू और इधर सेम। इहियाँ सब हमरे पापा सब चीज लगा देहे बाटेन। और इधर आप सब चार पाँच 10 पेड़ होए, फूल गोभी, पत्ता गोभी और सरसों, पियरा सब बो देहे बाटेन। उधर मटर, उधर थोड़ी सी खाए वाली मटर बोए बाटेन। मतलब खाए वाली मटर सब होत है, मतलब जौन मटर मिठात है, तो ओका गुन्नू बिना खाए बिना बोए बाटेन। मटरिया आधी झुराइन गे और आधी बच्ची बाटे। मटर सींची बाटे। आज हम पहले दिन तोड़ के खा ली मटर। ताजी ताजी मटर खाए में कुछ अलगे मजा रहत है ओकर खेते के। और तो बाजार से खरीद के सब खियावत होए। हमरे के यहाँ पहले वो मटर बोई जात रहिस, मगर अब होबे ना करत। सब इतना गोरू छूट बाटे, सब खा डावत है मटरिये। तो केके केके मटर बोई जात, एका सब कमेंट में आप सब जरूर बताइए। आज बहुत दिन बाद धूप निकली बा, तो धूप के आनंद लेन जाए। मगर हमका कितना धूप निकली रहे, मगर हमका ठंडी लागत है, सर्दी, तो हम साल अबे ओढ़े ही। खेते में घूमे निकली है यार ढेर दिन बाद। ठंडी में कोहरा बदली से मन ना कहत रहा निकले का। तो आज थोड़ा ठंडा मौसम रहा तो हमके, नहीं, सॉरी भैया, ठंडा मौसम ना रहा, गरम मौसम रहा। थोड़ा धूप निकली बा, आज 12 बजे से धूप निकल गया है। तो हमके खेत ओत थोड़ा घूम ली, काफ़ी दिन होइ गया रहा, घरे में रहत रहत ऊब लाग जात है। तो वैसे हमके देखी, हम देखी जौन मटरिया बोए रही पर फरी बा कि ना। वैसे मटर फर चुकी बा, मगर अगर सब सूखी होत, मतलब सब हरी होत, तो हमन आधा पेड़वे झुराई गया बाटे। आप सबका देखावत है, पूरी ऐसन हरी भरी मटर होत तो खूब मटर होत, मगर सूखी गए। यहाँ कुल मटरियन फर चुकी बा मटर, जौन फरे के रहा। इधर अरहर बोई बा थोड़ी से, फिर ओकरे पीछे आलू बोई बा, इधर बीच में अरहर बोई बा और ई लहसुन, लहसुन में पैरा बिछा दे बाटेन कि खुरचे के न होए, निरावे के न होए, ऐसे माटी भर-भर रहत है तो लहसुन अच्छी पड़त है, अच्छा पड़त है। इधर गन्ना, आलू सब लोग सब चीज थोड़ा-थोड़ा लगा दे बाटेन। खेत थोड़े बा, मगर सब चीज पापा हमरे बोए दे बाटेन इधर। तो भैया रे, आप सबका अगर हमारा ब्लॉग अच्छा लाग हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। इतना धूप निकली बा, तब सब सोचत हई हम साल स्वेटर दोनों ओढ़े, तो हमरे ठंडी बहुत लागत है। तो मगर ठंडी में मजी और घूमे में हमका, और ठंडियो लागत है। अगर भैया रे आप सबका हमार ब्लॉग अच्छा लाग हो, लाइक शेयर कमेंट जरूर करिए। अबे ओ टेढ़गोड़वा। जी सरदार। सरदार। का? हमका आपके सब बात नीक लागत है, एक बात खराब लागत है। का? जौन आप डेढ़गोड़वा कहा थे। अबे साले, एक पैर से विकलांग है तो का कहत तो? अरे साहेब, नमोत ले सकत हैं। टकलुआ, अबे ओ टकलुआ। जी सरदार। हियाँ काव बउबे बे, जौन गोड़ के बहाय देत हत? हम कहे सरदार, एक लहे खोदते रही। सरदार, पानी छिटका मार के एमा धनिया बोआई दे, चटनी पीसे में काम आई। अबे साले, दोई के दोई ना वहाँ एकदम पगलई का? अरे हमरे भूख लगी है, कुछ खाए के प्रबंध कर। सरदार, यही खोदी, कुछ निकले खाए के। अबे साले, हियाँ जमीनिया में का निकले? इतना देर से नक्शा के तलाश में है, नक्शा तो अबे मिल ना पाए। नक्शा मिले तबे खजाना तक पहुँचब, और तू से बेकार है, ये काम नहीं कर सक्या। सरदार, नक्शवा के चुराए बा? उहू को बताए दे, लेकिन सबसे पहले खाए के प्रबंध कर, दोनों मिले निकल हियाँ से जल्दी। सरदार। हाँ। और गुटखा खाए ला काम चलाई ले। चुप! पागल हो गया है? गुटखा खाए काम चलाउब हम? हैं? ज्यादा बहस ना है। तो सरदार, जंगल में मिले का फिर? कुछ भी लेके आओ। लकड़ी। ना, हम तो कहते सरदार के पटकी चबा लेते। हाँ सरदार, जो ना तो गोरू भैंस हो जा ना। अबे टढ़पड़वा, होश में बोल, दाग दे साले, बहे खोपड़ी भाग जैसे छितरा है। सरदार, गलती, गलती। निकल, जल्दी से जल्दी खाए के प्रबंध कर हमारे। और अड्डा पे मिले, अड्डा पे। ठीक है सरदार, एका ले जाई ना। एका धाई के जा। तो अड्डा पे मिले का, तो एका ले रही डायरेक्ट। चल ठीक है, लाई के जा, लेकिन बगैर खाए के कुछ लाई के आया तो जान ले, फिर तोहका दोई के दोनों जने का ठोंक देब ही ठाए हम।